का बताई, कवन आइडिया लगाई, कैसे जाई घर से बहरवा? अब कल्हियाँ तो कलुआ के चक्कर में बचि गयन, आ जतो आज गयन कहूँ के बहरवा, अब मोटकी के पता लाग तो जैसे कलुआ के कल्हियाँ डंडा डंडा मारे रही, वैसे आज हमहू के मारी। अब का बताई, अब ना गयन तो हमार फुलवारी रिसियाई जइहैं। अब जाए के तो हर हाल में परी, और कोनो तो रास्ता है नहीं। कवन आइडिया निकारी, कवन आइडिया निकारी, कुछ समझ में नहीं आवत है, का करी। एक काम करीत है, जैसे एक ठो अपने फुलवारी खत्ती लिया, वैसे एक ठो छोट मोट का मोटकियो खत्ती ले लिया। आखिर में हुए तो हमार मेहररुए ना, और यही बहाना घर से बहरो जाए के मिल जाई। अरे झिनकू बप्पा, कहाँ चले हो तू? हम तोरे खत्ती खाना वाना बनाए के रख दिए हन। अब बताओ, कहा तो खाना निकाल लाई। नाही नाही, खाना वाना बाद में खाब। हमें एक ठो जरूरी काम है, जाइत है तनी चौराहा पे, अब्बे आइत है तब पियबू हम। ठीक है भाई, जाओ कमवा निपटाए आओ। बहुत प्यार करते हैं तुमको सनम, जान चाहे ले लो, जान चाहे ले लो, खुदा की कसम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम। अरे अरे, का बात है जिज्जी, बड़े गाना वाना गाई जात है, का बात है? भैया से कुछ ज्यादा हो गई है का? अब तुहू दखिनहा ना, टांग खींचे कौनो मौका छोड़ियो ना हमार। अब का हो गया बाटे, अब तनी में बैठी रह सकती यार, गाना गाई गए, अब तो गावे लागेन। आ ऊ कुल छोड़ो, पहले तो ई बताओ, कैसे आज तू ऊपर आए करू दादा? हम नाई बताई, हमरा शरम आवत है, कैसे तुम्हें बताई? ए मोरी मैया, हम ही रह गए रहन तू शरमाए खत्ती, इतना शरम तोहरे लागत है? अरे जिज्जी, हम जाई थे अपने मनसेधू खत्ती गिफ्ट लिए। का मने जिज्जी गिफ्ट बाबू, उनका बर्थडे वर्थडे है का है? अरे नाही नाही जिज्जी, ऐसन कुछ नाही है। हम रोज रोज हमें कौनो न कौनो गिफ्ट दियलिन। अब एक तरह गुलाब लाए रहिन, फिर चॉकलेट लाए रहिन, आज तो हमें खातिर बड़ा टेडी बियर लाइन है, तो हमरो तो कौनो फर्ज बनता है। अब जरूरी थोड़ी ना है कुल चीजें नहीं लाए लाए दिए, हमहू तो कुछ दे सकीले। यही खातिर जाए थे, आज उनने खातिर खूब सुंदर से गिफ्ट लेके आई। अब कहा यार, तुहू चल चलती हूँ। अब बनवारी भैया तुहू तो दिया ले। अब जरूरी थोड़ी ना है कि बनाई सब लाल ला दिए, हम रहू तो कुछ दे सकीले। एक काम करो, चलो तुहू कुछ ले आओ भैया खातिर, भैया खुश हो जाएंगे। बहनी, तुम्हें तो इतना कुल चीज मिला है, लेकिन हमरे वे हम ना बहन कुछ नहीं दिए हैं। अब आज गए हैं चौराहा पे, अब देखो का लेके आवत हैं, लेकिन जैसे नहीं हुए, हमारे आदमी हुए, तो अपने आदमी तो बुराई तो कह नहीं सकी। अब कौनो बात नहीं, वह हमें नहीं दिए तो हम उन्हें दिए, ताकि उन्हें तो लगे कि हाँ, खाली आदमी नहीं दिए, औरत ये दिए नहीं गिफ्ट। चलो हो, चलो, हम हो चले तो तोरे संग, चलो ले आवल जाए। हाँ, चलो जिज्जी, चलो जल्दी। केतना दूर है दादा चौराहा, हम तो चलते चलत थक गए। अरे जिज्जी, जब बड़े दिन बाद आओ तो ऐसे लागल है। एक काम करो, चलो तलवा किनरवा चलल जाए, बस हाली से पहुँच जाबो। ऐसे सड़के सड़क जाबो तो बहुत लम्बा पड़ जाई। हाँ हाँ बहिनी, तू सही कहा थी, ऐसे चलबो तो सही हो रही, नहीं तो जब यहीं थक जाबो तब मार्केट में जाके खा लिया वो। तू इतना दिन बाद मिले आवा लो, हम तो का बताई, और जैसे ही वो तैसे तउआन रहबो, जाए दो, जाए दो। तुहें हम कैसे समझाई, कैसे समझाई फुलवारी, हम तोहरे बिना नाई रह पाइब, लेकिन का करी, डरो तो कोनो चीज होला। अब का करी, अपने मेहररू के बहुत डराइल है। ई रस्तवा में ना केहू देख ली तो महाभारत होइ जाई। रहाई दो, रहाई दो, तू पहले खान हमें नाई मोहाते हो, नाई तो चाहे जैसे दिना भर में एक दाई मिले बिना नाई रह पावत रहे। अब तो हफ्ता हफ्ता हो जाले, कहियो मिले ही नाई होते हो। का दखिनहा, कैसन राही कई लई आई? देखते नहीं, लैला मजनू बैठा है। अब केहू को तुम टांग लड़ाओ तो अच्छा आए लागल है। अरे मोरी मैया, का बतावे, कहूँ बचले नहीं बा, जहाँ देखो तहाँ लैला मजनू वाला चक्कर चला कर रहले। कहाँ करे इंसान, जो रहिए चलो दुश्वार है बा। चलो बगलिया कहीं निकल चल जाए। अरे जिज्जी, ये तो बनवारी भैया हुए हो। माने तू माने नाई, देख ली किया किया नहीं। आ ई बताओ, तुम्हें हमारे मर्दा से इतना जलन का है? अब हमार मर्दा बोल के गया है कि हम चौराहे पे जाई थे, और वैसे लड़की साथे बैठा रही। माने बताओ, एक ठो लड़का है हमारे, अब तो इतन का शर्म नहीं आवत है? हमें पूरा पूरा यकीन है हमारे कलुआ बप्पा पे, वो हमें धोखा नहीं दे सकती। अरे जीजी, खुली अखिया सपनवा ना देखते हो, पहले तनी भर देख लेते किया हो किया नहीं, तब वही लागे कहते हो। तोहरे से हम बेशरम नाई हन कि जाई देखे केहू के नाई। अब जब बैठा रहे, शांति से बैठे रहे, तो काहे तू आग लगावत ही? अब चलो, चलो चौराहा देख लियो, हमारे झिनकू फूफा वहीं मिली है। अरे हमार जिज्जी, कही तो बनवरिया भैया हुए, हमारा इतना कमजोर नाई है कि धोखा खाई लिए। अब गऊ किर कही थे, गऊ किर कही थे बड़की जिज्जी, एक बार तो देख लो, सिर्फ और सिर्फ एक बार। अगर जो ना रही है तो हमार नाव बदल दियो। तू यतना कहा थी तो देख तो ली थे, लेकिन जतो हमारे झिनको बप्पा ना ठहरिन, तो तुहीं तलबो में उठा के फेंक दियो। अरे जिज्जी, तू फेंक दियो, तू यहाँ जौन मन कही तौन कह लियो, लेकिन तू एक बार पहले देख लियो दादा। हाय रे मोरी मैया, ये तो सही है कलुआ बप्पा हुए। जिज्जी, इतना टाइम से हमहू तो ये कहा थे, लेकिन तुम्हें हमरे बाती पे यकीन नहीं रहा ना। अब देख लियो, देख लियो अपने आँखी। रुक जा, रुक जा, हम अबहिने भैया पुतौ खबर ली थे। या ना का बताओ, शरम नाम के चीज नाई है। शादी ब्याह होई के, लड़का एक ठो होई के, इनका अभी चक्कर चलत है। कहा, यही जरूरी कमवा हुआ था? आई कवन जरूरी काम हुआ? कवन मीटिंग चलत है तो हाथ नहीं बताओ तो। ई हम्मे मोटकी के बजिया कहाँ से सुनात है? अरे भगवान, ई तो सही मोटकी हो दादा, ई तो घरा रही कैसे यहाँ आई गए? ई दखिनहिया ना कुल जगह ही पहुँची रहा है भंडा फोर करे। अरे बाप रे बाप, अब का करी, का सोची दादा? अरे बाप रे बाप, जल्दी कुछ सोच बनवारी, जल्दी कुछ सोच, नाहीं तो ई तो आज छोड़ी नाहीं। अरे किए हो तोहरे सब, काहे हमन के डिस्टर्ब करते हो? तू चुप्पे रहो, चुप्पे रहो, मत चिपटा, मैं तो नकिया मार के चिपटा कर दिया। अरे, अरे बहन जी, गुस्सा मत करिए, मुझे लग रहा है कि आपको भी सबकी तरह गलतफहमी हो गई है। तुहैं का लागत है, तू हिंदी बोलबो, हम तो पहचान नहीं पाई। देसी कौआ मराठी बोल बोल के तू हमें धोखा देबो? अरे नहीं, नहीं, मैं आपको धोखा नहीं दे रहा हूँ। असल बात है ना, मैं भी जब से इस शहर में आया हूँ, तब से सब लोग यही बोलते हैं कि तुम बनवारी जैसे दिखते हो, बनवारी जैसे दिखते हो, लेकिन मैं बनवारी नहीं हूँ, मेरा नाम तो पप्पू है। मतलब तू हमरे बनवारी के हमशक्ल है हो? जी बहन जी, मैं आपके पति का हमशक्ल हूँ और मैं आज ही इस शहर से जाने वाला हूँ। फिर आपको कोई गलतफहमी नहीं होगी और मैं अपनी प्रेमिका से मिलने आया था। का रे दखिनहिया, ऐसनो कुछ होले का? हाँ जीजी, कहा रही कि एक शकल के सात आदमी रहा लेन। हम तो पहली बार देखी थे, लेकिन एकदम टू कॉपी, एकदम टू कॉपी भैया जैसन बा। हमरे तो यकीन नहीं होते। लेकिन हमें लागत ये आदमी सही कहा थे, काहे से हमरे बनवारी हमें धोखा नहीं दी है। एक काम करल जाए, हमसे कहीं चौराहा पे, तो चल के हमरे चौराहा देख लिया जाए। अच्छा, ठीक है ना भैया, हमरे से गलती हुई है, हमरे तुम्हें कुछ और समझ लियन। अब कौनो बात नहीं, चलो हमरे जाइत है, अब तू आराम से बैठो। जल्दी चल दखिनहिया, जतो ये हुए हुई है, तो आज तो उनके खटिया खड़ी बिस्तरा गोल कर दी। वाह, वाह, माने क परी, का बेवकूफ बनाए तू अपने मेहररुआ के। अरे दादा रे दादा, बेवकूफ छोड़ो, अब तू निकरो अपने घरे, आ हम निकरी चौराहे पे, आ जतो ओकरे पहुँचे से पहिले ना पहुँचन, तो आज तो हम मारी ढारी।